अम्मा, हमका पैसा दे दियो। केस पैसा? केस पैसा होत, हमें का कपड़ा खरीदे के बा। कपड़ा पहिरे है उ कपड़ा। मेरे पास कपड़ा ना है, ना मांग के कपड़ा पहिने जौन बक्सा धरा बा, ओका पहिरे। उ सब फाट बा, मांग के पहिने हैं। फाट फूट पहिरे रहे चाहे नहीं, तो जाना तू चोरी डकैती हुए ना। ना, ई चोरी डकैती ना, हमें 1000 रुपया दिया चाहे जहाँ। हमरे लगे बा ना रुपया। जौन दादा देहे है रुपयावा। दादा देहे रहे तो का ओका वैसे धरे रहबे? तो कहाँ रखे हो? हाँ, देखत हो, नान नान कुल है, कहाँ से लाए के उनका सबका पूर करे? अरे उनका सबका कहाँ से पूर कर, जैसे हम, वैसे हमहू पूर कर दियो ना। बड़ी कहे गए हो, अपने घरे चली जाओ। अपने घरे चली जाओ, अरे तहाँ सेवा कई के तो जाओ। हाँ, सेवा कई के मार मूर के काम क्रिया कई के जाओ। तो नहीं, हम पैसा वैसा जैसे दान इनके धारे वैसे हम तो हैं। तो बड़ी के है वो? अरे बड़ी के हैं, बहुत बड़ी ना होई बहुत बड़ी होई गए हो। नहीं। बड़ी होई गए। हमका रुपया दिया। नहीं, हमें नहीं, दादी दादी, अरे मोर दादी। हमारे पैसा वैसा ना है ना। तू का मार डारी? अरे मार डारो तो ले रही हो। मार डारी? मार डारो। सही मा? मार डारो। मार डारा, अब मेरे ऊपर विश्वास नहीं करो तो हमें पैसा दियो। नहीं तो हमारे लगे पैसा ना है ना, एको पैसा ना दे पाऊ। झगड़ा हमसे न करो। ठीक बा, हम तुका मार डारो। अरे गोर लगो, गोर लगो, अरे रामो गोर लगो। मार डार, मार न। अरे हे बहिनी, काहे के अम्मा के मारत रहा हो? काहे के मारत रहा? हमका रुपया ना दिए तीन। रुपया ना दिए थे तो तुम मार डारबू अम्मा का? हम कहाँ से जाई? कहाँ से जाई? रुपया ना दिए, मार डारबू, गटइया दबाए रही। हाँ, गटइया सब दबाए दे हैं। हैं? काहे? अच्छा, उठा। ए दादी, हमका माफ कर दो दादी, उठा, उठा। अब ना करब गलती, ऐसन गलती ना करब, उठो दादी। का जौन बाव करत ही? कथु ताई मारत ही, बताओ? रुपया मांगत है। वो भौजी को आज से होई जाओ। होई जाओ अब। तो का तुम्हें दे दिए? नहीं, 1000 रुपया मांगी तो 1000। हाँ, बताओ, काहे के ताई मारत ही? अरे, हमसे रुपया मांगत है। कहो, तुम मरबू न देंगे तो? वाह, देखा, भौजी के देखी तो और कहाँ रहे लागी हुआ है? कहाँ तू का मारन, तू का ऐसे खाली पकड़े रहन, खुद गिरी है। पकड़ के दबाए। मारी ना है, बिना मारे वाला नहीं। अपना गिर गई, तू है देखी तो खुद गिर गई, हम खाली ऐसा पकड़ के मांगी थी ना, मैं दादी, 1000 रुपया दे दियो। घेघवा दबाई। का घेघा दबाई हो? घेघा दबाए ना हम, तू और हो इनके तरफ से होई जा तू। बहिनी मरबू बूढ़ पुरानी तो बोलब ना। अरे मारन है कि सब पकड़े रहन, खुद गिर गई है, तू का देखिन तो। आ कितनी रुपया मांगती हैं? 1000। तो कह दिया हो तू, आई है तो तोहार भौजी नहीं दिए ना, तोरे बाबू से दवा दे, तू तो भिड़ जा तू के दहरा से। तो का करी हम, कहाँ से? अब ना भौजी के लगा हुआ है, ना बाबू के लगा हुआ है, तो हम कहाँ तो का करे तू इनसे बाझा तू? हम कुछ ना की हम। अब का करे तू यहाँ आई बैठी रहू, यहाँ लड़ती हैं तुमसे? अरे बैठी रहन से, सुतात रहन बैठ के। अब तो आई रुपया न पाबू तो मरबू है। मारियन ना है भौजी, इनका हम ऐसे पकड़ के कहन अम्मा। तब ये का गुहारी लगाए ही, कहरत है? कहीं कपड़ा पहिने हो, जाति जनावत है, बता के धारी बहुत मारी सी, बहुत मारी सी। देखा तुम्हें लेकिन तो हाँ, झूठे बोलत यहाँ। गटइया पकड़ के। हाय रे दे जा, बच्ची मारे के नाय रहा, तुमका का बताई हम। अब हमका नैहरे तोका पैसा हम दे दिया है। हम नैहरे चली जा। नैहरे कैसे चली जाबू? तब का करब? ये मार साहब। मार साहब, कितना मारे हैं, गदहरा ना हुआ भाई? गदहरा हुआ तो बड़ी है, हमका मारे भर का ना है। अरे कहाँ मारन, तहार बेटवा मारा, तीन जूता चप्पल ला तो ना कहबू, हम तंची छुई दिहन तो कहा। हाँ, तो वका ना कही है, वका ना कही। ना कहती। उ बेटवा आया, भगाई थी, वो नाही भागत तो काव करी। वका ताई ना कही है, नतिनी ताई चिल्ला के छुई दिहन तो बतावा, टोला टाटी काव कहे, का तू गदहरिया मारे, मारे बा। मारे बा भाई, मारे। अच्छा, उठा, चला यहाँ से, उठा। मारे बा। मारे बा। राम हो।